हमार भैया वो पढ़ी लिख नाहीं पाई, पढ़े लिख नाहीं पाई, ठलुआ फंसाए दिहिन, बियाह कइ डारा, बियाह कइ डारा। तू पैदा भयो, दुइ तीन जने और पैदा भया, यह सब किहिन जौन करे के रहा भैया, खर्चा बढ़ाइन। आवे के कमाई का कौनो स्रोत नाहीं पैदा भा, लेकिन यह परिवार बढ़ा, परिवार धन होत है। तुका सबका देख के जीव जुड़ाए जात है बच्चा हमार। तो भैया रे मन लगाए के पढ़ो लिखो, और पढ़ लिख लियो, कुछ बन जाइयो तो ठीक है, नहीं जैसे वह घूमत है गाँव में इधर उधर, वैसे बच्चा हमार कौनो में काट्यो जिंदगी। हमरे बोले तो खराब लाग जाई, तोहरे महतारा कान दिहे होइहैं, सुनत होइहैं, पल्ला काढ़े ठाड़। हाँ, अब अब्बे थोड़ी देर बाद बर्तन पटके शुरू करिहैं, कुल निस बर्तन अपनी करिहैं तोहरे महतारी। ठीक है, जै दिन चलत है, तै दिन चलाइत है, ना चली जौने दिन, वह दिन बाँट के तोहरा बाप का अलग कर दिया, तब थाहे लाग जइहैं घर भर, तब थाहे लाग जइहैं, तब थाहे लाग जइहैं। वह महीने से बियाह तय करत हैं तोहार, हाँ, बियाह तय करत हैं। या जब से सुनेन है हम, तब से हमार खोपड़ी खराब ही। या काम करो तू, धीरे से उठाओ और जाओ, देखो जाकर खेते से आए हो तो उनका हमरे लगे पठाओ। हाँ, जाओ, पठाओ जा। बाबा, बाबा, बाबा बोला। बाबा बुलावत है? काहे? पता नहीं। कहाँ है? वो मड़वा में बैठा है? हाँ। चलो कह दो आवत है। काहे बुलावे लागे? काहे बुलावा रे बप्पा? काहे तू नाहीं जानत हो काहे बुलावा है? तुका नाहीं पता है काहे बुलावा है? जब से सुना है तब से हमार खोपड़ी खराब ही है, का जान लियो। आए हो, इनके बियाह तय करत हो। अरे ऐसे खाली अभी बतकही किहिनी, बातचीत किहिनी, कुछ वहाँ अभी तय तुकार नाय होइगा। ओ भैया, ठेलुहन चक्कर मा ना परियो, ना अगुआई दिया है तुका बच्चा। हाँ, अगुआई के तुका अगुआई है, जैसे हम अघान हन। बिटिया के बियाह हेरत रहन, एक से एक ठेलुआ हमका मिले, और ऐसी ऐसी जगह लेके गए बियाह देखवाइन कि अब पूछो ना। हाँ, घर दोसरे के देखावैं, खेत पात दोसरे के देखावैं। अरे बहुत दिन काटा है, सब मेर देखा, लेकिन बहुत चकड़ रहे हैं, तब्बो फंसिन तो गेन। एक जगह, ऐसे जगह हमका बियाह देखाए दिहिन मनई कि आज तक पछताइत है। हाँ, आज तक पछताइत है। 2.5 बिगल्ली खेत रहा उनके, उनके कहीं 250 बीघा के जमींदार हैं। ओ भैया, तब से हम भोगित है। अंधराव ना, सिरियाव ना, पगलाव ना। हाँ, पढ़ाई लिखाई दियो। हाँ, नहीं मेहरारू जौने दिन से मुँह झाँके लगी है, वही दिन से जैसे तू झाँका था, कुछ नहीं कह पायो, वैसे यहू कुछ ना कह पइहैं। गलत नहीं कहा था बाप, आपके बात हम मानित है। कुछ ना कह पइहैं, कहाँ भैया? लिहे किताब पढ़त रहे। हाँ, यहाँ भर्ती नाहीं लागत ही, रुपया नाहीं लागत है, रुपया नाहीं लागत है। कै किताब लाइके दिहो है आज तक? दिहो है एक्कौ? ओ भैया, मनई तुका मिली है, अरे तुका बड़ा नीक बियाह बताइत है भैया, ई बियाहवा कइ लियो, तुका बहुत देहैं लेहैं। ओ भैया, खाली बियाहवे तो तोहार साथी रही है, ओकरे बाद मा लोन, तेल, खर्चा, मेहरू, कपड़ा लत्ता, पढ़ाई लिखाई, लड़के बच्चे, छट्ठी बरई, मूड़न छेदन, वह कई बियाह गवन निकल जाबो तू, निकल। देखो बप्पा, ऐसा है, कोई आए, चाहे जे आए, संसार के कोई आए, तो पहले वो आपस मिली, ठीक है? घर मा बूढ़ बुजुर्ग हो, आए, जौन कुछ हो, घर के मुखिया हो, आपे हो, तो आपसे आए के जेका मिले क होई तो मिलबे करी, आपसे जेका बतुआ क होई बतुआबे करी। हमसे एक बात चलाई ना, हम आए न अम्मा से तई मेर कह डारा, अम्मा पहुँची तो उससे कही, तू आए लिए बर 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 किहा। बात वहकै चलाई जाती, जेके उमर हुआ। हाँ, जब वह लायक हुए, पढ़ लिख के कौनो रास्ता पकड़ लिहिन हुए लड़िके, तब उनके बात चलाऊ, ब्याहे गौने तो नीको लागत है। अभी ये सतायम है, अठायम, इनके तू बियाह देखा था, बतुआ था। 20-21 साल के बाद कहूँ जब कौनो रास्ता होइ जाए वे, और वो का कहत है, इंटर कइ लिए, बीए कइ लिए, पढ़ लिख लिए, कौनो रास्ता लाग जाए, कौनो तैयारी करे लागे। अब तो बहुत जने तो देखा है, जब लड़का अपने पैर पर खड़ा हो जाता, कौनो लायक हो जाता, तब ओके बियाह कौनो बात होती। दादा रे दादा, ठलुआ जौन में फंसावत है गाँव के, हमसे पूछो, हमसे पूछो। हमरे साथे साइकिल पर दादा तोरे बहिन के बियाह हेरी, और हमरे साथे साइकिल बैठ जाए, हमरे चाय, हमरे पानी, हमरे गुटखा, हमरे पान, हमरे तमाकू खाए, ओकरे बाद मा अपने अपने रिश्तेदारी में लइले दौड़ाए रहे। अरे उधर से वाहवाही मिले कि भइया फलाने बियाह लइके आए। हाँ, हमका लावे घरे छोड़े, फिर जाए उधरो ठिकवावे कि अरे लाइब दबाई तोरे है कराइब। अरे दादा रे दादा, जे आलू बोए रहा तेके है 20-20 किलो आलू लदावे ठलुआ। हाँ, हम बहुत दिन देखेन भइया, बहुत दिन देखेन। हम तो यक्के चक्कर जात हैं उनके है बियाह देखे। वो साल भर हम 10 चक्कर मारत रहो, जब जाए तब्बे कुछ ना कुछ फायदा ले आवे। यह में ठलुआ बहुत देखेन है। आय, लइके फंसाए दिहिन, बिटिया के हमरे मूड़ कट गा। तो हो भइया, हम नाई चाहित है कोई बिटिया के मूड़ कटे, और नाई चाहित है कोई के लड़िका के जिंदगी खराब होई। एक चीज पर तो बिल्कुल भरोसा करो कि चाहे जवन होई, बिना तोहरे जानकारी कुछु ना होई। आराम से, शांति से बैठो, बरबराओ ना। हमार इज्जत करत होते हो, हमार मान मर्यादा राखत होते हो, तो कहूँ बतकही ना करते हो। जब बतुआन ना तो एका ठहाका जवाब देते हो, नहीं तो कह देते हो, "जाओ वापस बतुआओ जाए।" तेहका तो हम कही था बतुआए, तेहका पेट भर देइत हम, जार देइत तेहका। हमरे सामने ठाड़ होए लायक है कोई? ठीक है बप्पा, जस कहियो तस हो जाई। ठीक, ठीक। जाओ कुछ खाए पी लियो, हाँ, खाए पी लियो, तेका उठा लियो कुदार, और जाओ जो भिंडी बोई है, जाओ का भिंडी गोड़ो जाए, और भैया के पठाई दियो।